आराम से। हे स्वामी। हाँ। तीन चार बाटला त लियाउते ही हया। हाँ। दुई बाटला अपने नैहरे भेज देई का? आ, तोहरे नैहरे न कम पड़ा बा, चोरी हम करी, मारू हम खाई, अगर पकड़ा जाब न तो जेल में हम बंद होब, लेकिन नैहरे ठेलवाइ दे। अरे माई हो, इतना वजन सरवा जैसे लागत भाग देब। कहाँ बाटू? अबू? कौनो देखत नहीं है। अरे, कहाँ का सिलेंडर पाया हा? फालतू बकवास नहीं करा, बाद में पूछू, ठीक बा? पहले एका ले चला, अंदर रखा, वहीं बात होए। पकड़ा, पकड़ा। आवा। आवा। रखा। स्वामी, बतावा। हाँ। गैस के चारों कइती इतना महामारी चलत बाटे, सब गैस हेरत आए, हेरे नाहीं पावत आए, तू कहाँ से पाइ गया लप्पा भरे में गया? हाईवे पे एक ट्रक जात रही ना गैस लद के, ओन्ने रुका रहन, चाय पानी करत रहन, हम गए ना, और तीन चार बाटला चोराए ले, ठीक बा? एका तू रखावत रहा, हाँ, अब जाते जौन हुआ बा ना, गेहूं में चोराए बाटी, ओका लेके आवत ही। ठीक बा, ठीक बा, लेके आवा जा। और केहू जाने न पावे, ठीक बा? और चोराए के लाई ही। हाँ, ठीक है, हम तो केहू को ना बताउब, लेकिन तू केहू जिन बताया। जानता है, गाँव में देखत ही ना, जेकरे जेकरे खियाँ गैस जलत रहा ना, उनकरे खियाँ चूल्हा जलत है, सब फूंकत है, ऊपर ही लकड़ी खरीदा जात बा। लेकिन हमरे हियाँ ना गैस जलत रहे और गैस जले हमेशा पूरी जीवन चलत रहे, ठीक बा? स्वामी, तोहरे रहत में हमका सबके कष्ट उठावे के कौन जरूरत बा? तोहका लकड़ी और ऊपरी खाना ना बनावे के परे, जानता हूँ हमार रानी। हाँ, हाँ। तोहरे लिए गैस ना पूरा लाइक इहाँ गोदाम लगाई दे, पूरा एकदम ना भर देब, स्टोर कई देब। हाँ, सही कहा था, बढ़िया करा स्वामी, जौन तू इतना बढ़िया दिमाग लगाइ लिया। नाहीं देखत है कुल गाँव को नदी गण मन से धुअन हेरत है, कहूँ पउता ही ना बाटे ने कौ सिलेंडर। दिमाग ना लगाए, हम ही बहुत बड़ा चोर, चोर बने कम से कम ये तो फायदा मिले। और का? हाँ, कम से कम देखा, एकर रखाए रहू, तोहार जिम्मेदारी, तोहार गारंटी है। हाँ। नाहीं तो कौनो तोरे घर में से लूट ले जइहें, ठीक बा? हम केहू को लूटे ना देब। हाँ। तू जा जल्दी से, बढ़िया भवा सिलेंडर पाइ गएन, नाहीं तो हमहू चूल्हा फूके के परत, हमार आँखी फूट जात त हम काव करित? एक तो इतना गोर गोर चेहरा, हमार चेहरो एकदम करिया करिया होइ जात है। बढ़िया करेन जौन सिलेंडर लियन, वो चार पाँच ठी, हियाँ के कौ ठी ना मिलत बाटे, वो ब्लैक में सबके मिलता, वो 4000, 5000 के। आवा, आबू। हाँ, हाँ, आइए। जल्दी पकड़ा। चलो, चलो, चलो। आवा। भाग चला, भाग चला। आवा। आराम से, आराम से। हे स्वामी। हाँ। तीन चार बाटला त लियाउते ही हया। हाँ। दुई बाटला अपने नैहरे भेज देई का? आ, तोहरे नैहरे न कम पड़ा बा, चोरी हम करी, मारू हम खाई, अगर पकड़ा जाब ना तो जेल में हम बंद होब, लेकिन नैहरे ठेलवाइ दे। एक काम कर, पिकअप बुलाई, रुका, फोन करके पिकअप बुलाई दे, लदवाइ के नैहरे पहुँचाइ दे। तोरे नैहरे वाले खुश रहिहें तो जान हमरा घर खुश रहे। ई काम बहुत बढ़िया करे, लगाओ तुरंत पिकअप के फोन। एक चप्पल मारब, चप्पल निकाल के पट से हार, पट से हार, गाले मार के गाल लाल कर देब, ठीक बा? हे, हाँ। ज्यादा जिन बोला। तोहार सढ़ुआइनिया बेचारी चूल्हा फूक फूक के खाना बनावत है, हमरे हुइयाँ गैस ना मिलती है, भेज देबा तोहार तारीफ है न करे, कहे हमार जीजा कितना बढ़िया बाटेन। एक काम करे, सढ़ुआइन के हमरे ना इहीं बोलाइ ले, ठीक है? हियाँ बोलाइ लेब त हुआँ तोहार माई खाना बनाई हमरे घरे। सढ़ुआइन के ना अपने हाथे से हम बनाइ खियाउब ना। अपने हाथे से हम बना खियाउब। रुक, अपने भैया को फोन कर देता ही, आवत ही बाटला लादि ले जाए। भैया भौजैया तोहार ना ले जाइए, ठीक बा? अबे दुई बाटला और बा, जाता ही लेके आई थे, ठीक बा? ये अपने लिए व्यवस्था करता है, अपने घरे के लिए। चला ठीक है, हाँ। गाँव में केहू पता ना चले चाहे कि हमरे हियाँ सिलेंडर आई बाटे। अगर केहू पता चल गया तो हम तोहका मारब चप्पल ही चप्पल। आ जवन लवंडा होथन, लड़किया होथन ना, कौनो बात ऐसन पचाइ लेही ना, केहू जाने न पाए। लेकिन जवन मेहरारू होथिन, उनके पेट में पानी ना आए पचत। हे बहिनी, हे बहिनी, गाँव जाबू, सुनतहू, हमरे जवन ओ है ना, पता न कानी कहाँ से चार ठे गैस सिलेंडर चोराइ के लाई है, ऐसे धीरे धीरे ना लूकी लगाइ देबो पूरा गाँव में। मेहरारू दिल के साफ होथिन, यही बरे आपन सारी बात निकाल देथिन। मनसेधू ने बहुत नीच होथिन, घटिया होथिन, यही बरे बात कुल पचाइ लेथिन। एकर मतलब तू जाऊ बताउबू गाँव में? नाही, ई बतिया थोड़ी ना बताउब, कौनो और बात होत त बताइ देब। तोहार कौनो भरोसा ना, अगर गाँव केहू पता चल गई हम सिलेंडर चोरी के लाई आई, तब तू फिर देखू। नाही, हम केहू का ना पता चले देब। हाँ। हियाँ तक अपने नैहरो फोन करके ना बताउब कि हमरे हियाँ गैस आई बाटे। नाही, पता ना चले पावे, हाँ? हाँ, ठीक। हम जाए लेके आई? हाँ, हाँ, जा लेके आओ। एका ढाँक के रखा, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। हाँ। हाँ, रुक जा। कहेन ढाँक के रखा, एका ढाँक देत ही। जहिया केहू देख ना पावे, केहू देखबो करे तो कह देबी, "तो कुल खाली है, ले जात रहे भरावे बेरे मिलबे ना किहा।" यहाँ देखा फुफकारत है ना, ऐसे लागत है राती में पहरा देहे रहेन है। ए बुढ़ऊ, ए, ऐसे ना जगबा। कौन है रे तेरी बहनी के? तू हो? हाँ, हम ही, अपने बहनी के बोलाइला। ई बतावा, तोरे माछी काटत है, तोरे किरौना काटत है, ए का करे हमें जगावत बाटू? हमरे बड़ी टेंशन होता है तब जगावत ही। तोरे टेंशन होता है ना? हाँ। एक काम करा, जा एतना मरचा आ सीली गई पीस के, जहाँ तोरे टेंशन होत लगा दे, टेंशन भाग जाए। हमार बतिया सुनबे? बाद में सुनो, हम केवल सोउब। हे! हाँ। पहिले सुन ले तब सोया बाद में। बोला, का बात है? गाँव के मनई पूरा लाइन लगाए बाटेन गैसे खातिर, और तू हियाँ टंगरा फैला के फुफकारत है। ओ नाम सारे चूतियन का की लाइन लगाए ना, गैस हम खुदे बनाई थे। अरे मियाँ, गैसे से ना खाना ना बने। खाना ना बने? हाँ। अरे कम से कम पूरा घर त महके। छी, छी, छी। हम ई कहत बाटी ने, जाए के मनई के नाई लाइन लगावा, गैस भराए के लइके आवा, नाई तो जवन है ना, जवन चाय पियत रहा, भात नाई पकौड़ी खात रहा ना, कुछ अब बने ओने ना, हम चूल्हा उल्हा फूके ना जाबई। तोहई हम पगलेंटी देखात बाटी, हम चूतिया देखात है, हमरे लगे इतना टाइम नाई बाटे, हुआँ जाके दुपहरिया में लाइन लगाई जानू कि नाई, हम चो मार के सोउब बस। हाँ, तो ऐसे सोवा, लिट्टी ने आपन बनाए बनाए खाया। अरे, उपरी बा, लकड़ी बा, ओसी बनावा, का गैस के पीछे परेशान हो तू? नहीं, हम चूल्हा ना फूकब ना, हमारे आँख पिराई लागत है। आँख पिराई जियत है, का देखा, बुढ़ाई बेरा एक नाई कहत बाटू कि करिया हो जाबे, डेरात बाटू। हाँ, चाहे जवन हो जाए, जाए गैस लाई होबे तब खाना बनाओ, नहीं तो खाना वाना ना बने। गैस, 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 इतना गैस बा हमरे पेटे के अंदर ना, पूरा साल भरे खाना बने। उहे जौन पकौड़िया खात चाहिए पियत ना, उहे बना बाटइ। उहे बनाया है। हाँ। ठीक है, जानत बाटू, तू टेंशन जिन ला, हाँ। हम तोहई कतौ न कतौ से गैस के जुगाड़ करब। हाँ, ठीक है, हमका चाही। हाँ, ठीक बा, लेकिन हम घामे में लाइन लगावे न जाबे। अपने घामे में ना जाबा, और हम आँची के सामने खाना बनाई इतना गर्मी में। अरे मेहरारू हो, मेहरारू धर्म होत है, हाँ। आँची के सामने खाना बनावे के। हाँ, तो तू मनई है, लाइन लगाई सकत है, उहाँ मेहरारू नाई है कि तोहके कुछ चुकोटी काटे वहीं लाइनी में। अरे तू जानतू नाई। हाँ। हुआँ बढ़िया बढ़िया मेहरारू रहथिन, मान ला हमें कह दिन पिघल गया, तोहई तलाक दे दे तब, तब ना जाए। तलाक देबे? ना, का कर तोहई हम तलाक दे यहाँ? हाँ, ना दे। तलाक दे। मुँह आपन सुधारे रहा, जितना हम कही उतना करा, ज्यादा दिमाग ना चलावा। ठीक है, मैं सोइत बस। सोवा जिन, जा लाइन लगावा। लाइन ना लगाओ, हम तोहई कहत बाटी ना, और तोहई आज संझा तक गैस मिले, चाहे जहाँ से मिले। चला ठीक है। जा। हाँ, सोवा। अच्छा, इनका देखा, इतना बढ़िया नींद आ रही, अब बढ़िया बढ़िया दू ठे लड़की हमरे सपना में आ रही, लेकिन आइन हमरे सपना में दुई बाल्टी पानी फेंक दीन, फिर सोए के जात, फिर से सपनवा आइन जाए। तोहका कहत रहे ना, पहिले चला पहुँचाई देई, ओकरे बाद चाहे जवन करा, लेकिन तू हमार बात कहाँ माना था? अब तो लूट के लइके चला गा। चला हेरा। भैया, हमका नहीं पता रहा कि इतना चोर भरान सारन, चाय पियत देरी में हमार गैस सिलेंडर चुरा लिया है। अब काव करी? चला कौनी ओर गा होए यार, यार गा होए। देखा। चला। अब काव कही जाए, ऐसे हेरत रहा दिन में। हे भैया, हाँ। यार केहू के सिलेंडर ले जात देखे हा? राजू, सिलेंडर मिलते ही ना, सब लाइन लगाए हैं, रात से के सिलेंडर गँउवा में ले जाए? अरे मोरे माई, अच्छा ठीक बा भैया। हाँ। चला। ये हमें चोर लागत है कुछ। बतावा, सब मनई लाइन लगाए हैं, सबके टेंशन धरे बाटे, गैस पता नहीं अगले महीना मिले कि ना मिले। हमरे दहिजरू क नाती इनकरे देवी माई भगवती घेरे बाटी, का जनी केतना नींद लाग बाटई। रात भर सोएं, दिना में सोएं, दुपहरिया में सोएं। अरे दहिजरू क नाती सोवत सोवत ना निपुर जिन जाया। कहा था कि चला जमाना एक नहीं है, गैस लेके चला आवा। अगर ना आए ना तो आज हम उपवास ही रखबै, बताऊ देत बाटी। ए काकी। का भैया? केहू के गैस लई आवत देखू है? हाँ? केहू गैस लई आवत देखू यार? भैया पगलाए गवा बाटा का? गैस के देखत है इतना महामारी फैले बा, पूरा गांव ढोई ढोई लेके आवत है। अरे ये सना चोरी के। चोरी के? हाँ। भैया हम एका कुल ना जानी चोरी, कैसे तहार से चोरी होई गवा? अरे हम सब ट्रके के ट्रक लाद के लेके जात रहे हैं एजेंसी में पहुँचावई। हाँ। सोचे रहे चाय पी लेई। हाँ। आ चाय पियत रहे, पता न कौन हमार गैस ये चोराई ले गया। दुई सिलेंडर चोरी भा बा। नाही भैया, हम ओका ना जानी। देखता हमार बुढ़वा सोवत बा दहिजरा क नाती, एका कहत बाटी जा सब लाइन लगाए बाटेन, तुहू लेते आवा, लेकिन इनकरे कौनो टेंशन ही ना आए बाटई। अच्छा, ठीक बा। ठीक बा, जा, जा देखा कहूँ दूसर के लई गवा होए। अरे उठ जाए, अब कहत बाटी निमहौरू गाड़ू हो। जिन उठा, सोवा, सोवा, हम चपाऊ तोहका साइक बनाई बनाई के। दुई सिलेंडर गैस त लइके चला ग बाटी, ई दुई ठौर बचा बाटे, इहो चोराए के लइके भाग जात बाटी। बतावा सारे के, दुनिया भरे में सिलेंडरे बिन महामारी मची बाटे। ई सरवा कजनी कहाँ से लइके आए, लइके आए, अपने घरे में पूरा साल भरे के कारखाना जमा कर लीन बाटे। होए ले, गत्ते से लइके भाग जात बाटी, पता ही न लागे, के लेगी, के नाई। उठाए नाहीं पावत बाटी, लेकिन घेर्राइ घेर्राइ ले जावे। अरे माई रे, गैस उठाए के चक्कर में हमरे गैस निकर जात बाटे। अरे माई रे। हाँ? अरे, सिलेंडरवा कौन लइ गया? कहाँ चला गा सिलेंडरवा? अरे सुनत हा हो, रचके जल्दी आवत आओ। कहाँ चला गा सिलेंडरवा? अरे कौन गायब कइ देहस हियाँ से? का भा? अरे हो, सिलेंडरवा कहाँ चला गा चारऊ? तोहका कहे रहे हम ना, एकदम आपन निगाह बना रहू, एका लखत रहू, अउर तोप दिहू, लुटवाई दिहू। हम साला इतना जौन है मेहनत से लाए, ओका ढोई ढोई गदहा के नाई चोरी के लुटवाई दिहू। हम त ही पैरो से मुने रहे, कहूँ अपने बहिनी रोत ना भेज दे तू। हमारा मुँह फाट जाए, हमका लगता है अपने नैहरे भेजवाए बाटी थे, अपने भाई के बुलाए रही होबी। अरे तुहू त ही बाटे, अगर अपने भाई भेजब तो तू देखबा ना, तोरे अँखिया मोतिया बिंद धरे बा। तोर कौनो भरोसा ना, ठीक बा? ते घरे के सामान उठाए उठाए अपने नैहरे ते देत ही। तोहार कसम खाए कहत ही, हम अपने नैहरे नाई दे, हम जनबे ना, एकदम ढाँक के गई रहे, ओहरिये चली गई, गोबर पाथे आवती देखत है, ये नाई बा। हाँ, तोका कह रहे लखे रहू ना, तोका गोबर पाथब जरूरी रहा। आज जब तोका गैस दे बाटी, गैसे पे खाना बनत है, गोबर पाथ का करबू ऊपरी? अरे हम कहे गोबरवा पाथ ले, कभो न कभो काम अउबे करे, लिट्टी चोखा बनावे काम आए ऊपरी। अब आज के बाद तू हमका जिन कहू, जा तू गैस लावा, लाइन लगावा, ठीक बा? हम तोहार व्यवस्था कह रहे 4 महीने के। हे हो, हम चूल्हा पे खाना ना बनाऊ, तू गैस कहूँ से इंतजाम कराए, हम चूल्हा पे खाना ना बनाऊ। चूल्हा पे ना बनाबू ना? नहीं। त गैस कहाँ से निकाली अपने पिछवाड़ा से? अब तू चाहे जहाँ से ब्लैक में लेके आवा जा। लेक ब्लैक कुछ ना लाभ, ठीक है ना, हम लाइन लगाए पे आऊ। अच्छा तो जा पता करा, कम से कम के उठाए ले गया सिलेंडर वहीं से। के उठाए ले गया? चोरे कमी बा, कौनो हमका देखे रहा होइहें, ले आवत उन्हन साधे रहा होइहें, एक फिर आके उठाए ले गए न। घर बनवाइ ले बाटा 10 महला के, और दरवाजा घरे में लगवाए ना गया, चाहे जे आवे निकाल के ले भाग जाई भक्क से। तो सारी कमी तोहार है, जिम्मेदारी तोहका दे रहे। टाँड़े पे नहीं रख सकत रहे, टाँड़े पे। टाँड़े पे ना रख सकत, तू ना दिमाग लगाई पाऊ। हम का, हम टाँड़े पे चढ़बाऊ दिन नान के है अब ये। जिन बोला तू बस, ठीक है? हाँ, हम जाके पता करी था। हाँ, जा पता करा ना, एकदम चूल्हा पे खाना ना बनाऊ ना, एका जान ले, हम अपन आँखी ना खराब करब, जो ना सोचता हमें पागल समझे हैं का? रह जिनका नदी गाड़ू का आज हम बताई थे, जवन सोवत है ना, आज उनका लतियउबो करबे और चार बाल्टी पानी डालबे इनके ऊपर। का हो? का हो, किस का हो करत बाटू? तू बैठे रहबा? बैठे रहबे? हाँ। तो का करी? गैसवा आए कि ना आए? कवन गैस? जवन कहे रहे। एक बात बताओ ताई। हाँ। तोर आँख फूटी बा, तोर दिमाग गब चरई? हाँ, देखत बाटी बैठे बाटे साँड़े। ई बताओ, तोर आँखी फूटी बा? हाँ, फूटी बाटई। हम केथा बैठे ही? केथा बैठे है? तोहार बाबू एक दहेज में दीन रहे ना। का हवाई? हमार सास ससुर एक दीन रहन दहेज में। अरे, गैस लेके आ गया तू? तोहार मन से तू, तोहार भी ना दिन और रात मेहनत करे से गैस लेके आई बाटे। हम तो सोचे तू अबे सौते ही है, आही के मारी हम गुस्सा के मारी लाठी लेके आते तोहे मारे बदे। हमें मारे बदे लाठी लेके आई है तू? आ, तऊ का ना सुनबे तो मरबे करबे। अपने मन से तू मारबू? काहे ना मारबाई? इहे तू सात वचन ली रहू। सात वचन तू तो लेहे रहा, जब तू मारत है तब हम कौनो गलती करी था, अब तू गलती करबत हम मारब। अरे जितना हम मारे तो जानत बाटी। हाँ, का जानत बाटा है? देखा गैस लेके आ दिन बाटी, जा फटाक से अब पापड़ छाना दोनों जने दोपहरिया में खाए खाए मजा लिया जाए। हाँ, देखा ला चल लगाउबा। चला, चला। उठा। उठा ले। अरे राम हो। हे बच्ची, हे। हे बच्ची, सुना तो। अरे हे बच्ची। हाँ चाचा, बोला का हुआ है? चाचा ना, तोहार पापा ही। हमार पापा है? अरे हमार पापा है? हमार नमवा यहाँ है पापा। हाँ। अच्छा, आगे अच्छा, बतावा। अच्छा, हे बच्ची, केहू गैस लइ जात देखू है? अरे हम का ओकर केहू देख, केहू ओकरा खावत है का रोटिया बैठ के? अरे मोर बहिनी, अस जिन करा, हमार सही जान ले जिंदगी के सवाल है। एक ही जिंदगी में नौकरी पाए, उ नौकरी उ दांव पर लग गए मात्र इनके नाते। हम सब चाय पिए लागे बच्ची, हमरे ट्रकिया में से कोनो दुई सिलेंडर लइ गायब होइ गएन। हाँ, तो हम काउ करी, गायब अरे मोर बहिनी, देखे होत बताए दिया, पूरा गांव घूम डारे, केउ ना आए बताएन। तू हमरे ऊपर चोरी लगावत हा, हम लइके आए रहे, बताओ, हम लइके आए रहे? अरे नाही बिट्टी, झगड़ा करे कौनो बात ही नहीं आई ने। हम तो प्रेम से पूछत ही बहिनी, केहू देखे हो बताए दिया, हम पूरा गांव में पूछ डारे, केहू ना आए बतावत हन। देखे आई, लेकिन ओकरे लिए कुछ चाही। का चाही बिट्टी, बतावा, हमार से पैसा चाही। पैसे चाही? हाँ, अगर पैसा देबा त बताए देब। पैसा दे बच्ची, तू बतावा। के पहले दा पैसा, गाँव के सबसे चालाक लड़की हम ही, नहीं बतावा पहले। अगर गैस मिल जाए, हाँ। त पक्का है एकर माछ हम तोहका 100 रुपये देब। पता लग गैस मिल गई और तू सबे लेके निकल जा, हमें पैसा ही ना दा। नाही बिट्टी, हमार विश्वास करा, हमार विश्वास करा, तहार नउवो न बताउब, लेकिन हमका देखाइ दे बिट्टी। विश्वास तो हम अपने ऊपर नाहीं करी, का तोहार विश्वास करी? अरे बच्ची, देखाइ दे। नहीं, हम नाहीं जानी। जा निकला आगे, जा दूसरे से पूछ ला। अरे बहिनी, बताइ दे, हमार सही जिंदगी के बात बा, तोका 100 रुपया हम कहे ही देब ना। अरे देखा भैया, गैस के महंगाई बहुत ज्यादा है, 100 रुपये से काम ना चले, कम से कम 1000-500 दा। अच्छा चला ठीक बाटे। भैया, दे दे, ऑनलाइन दे, लड़का है, दे दे, गैसियत मिल जाए, नौकरियत बची रहे, ऑनलाइन कइ दे। रुपया लेबा एक अब सिलेंडर अपनो के। कहू 500, भाई कहीं 1000 कहत हू। बिट्टी, ईमानदारी से हम तोहका चला 500। ठीक बा, हम जात ही। अरे नाही बिट्टी, एस जिन करा, हम डार देत ही। अच्छा। हाँ, ला स्कैनर दे। हाँ। 1000 रुपये डारा। देख ले। चला ठीक बा। जिंदगी के बात बा बहिनी। हमरे ठीक ना, एक बुढ़वा एक नंबर के बज्र चोर बाटे, उहे गैसिया ऐसे लेके जात रहा, हमें लागत तोरे से के टरकी पर सुतारेन बाटे। अच्छा, अच्छा, अच्छा। कौन घरा है, कौन घरा है? देखा भाई, हम ओकरे घरे जाब ना, लाठी चल जाए, हमरे खींच झगड़ा पर बाटे। आवा हिंस देखावत है, आवा। हाँ। ई जौन घर देखत है ना, मड़ई का कुछ नखे पक्का घर दिखात बाटे ना, हाँ, हाँ, बस उहइ अहबे करी से जाया पहिले ना, तुरंते दुई लपोटा मारा ओका। अच्छा ठीक बा बिट्टी, जा। ठीक बाटे, जा। जा। कहो बूढ़ा, एक बात बतावा। हाँ। गैसवा तो लइके आ दे, लेकिन ई कैसे सेट होए? हमरा तो ना सेट कराई उतई। हाँ? तनी ई बतावा, गांव भरे के पूरा मनसेधू सेट कइ लेत हन, तू बुढ़ाई के तोहरे अब सिलेंडर सेट करे के सहूर नाई है? हम सेट करबै। करे बिट्टी, ते सेट कइ लेत ही? हाँ, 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 सेट करा, फ्री के सिलेंडर बा, सेट करा। ए भैया, ई हमार सिलेंडर है। चुप, चुप, चुप। ए, फ्री के सिलेंडर तोर बाप दे के रहा, इतना ही पहुँचाई करे, ए, तोर ससुर सारे हमरे यहाँ अब पहुँचाई करा फ्री के सिलेंडर। अच्छा, एमे सास ससुर के बात नाई ने भैया। हाँ। तू जौन ट्रका में से लेके आई है ना, हम नाई जानित का? ओहो, इनका देखा बच्चा के, ए, कौन ट्रक, कैसन ट्रक के चोरी रे, हाँ? ए भैया, एस जिन करा, नौकरी हमार एलएलबी होइ जाए यार भाई। अरे मार लपोटा ने, हम बीएससी एग्रीकल्चर तोहार करवाई देबे। भाग सारे, भाग हमरे रसोइया से। हे, अरे जल्दी सेट कर, तू पापड़ खाए के है। अरे पापड़ कैसे खाए लेबा मोर भाई, नौकरी चली जाए यार। ए, ए, नौकरिया बचाउबा जाए तो अपने मालिक के लगे, हियाँ आई है नौकरी बचावा। अच्छा। भैया, पहले सीधे पुलिस बुलावा। अरे यार, तू शांत रहा, तू जिन बोला, तोहरे न वजह से कुल होत बाटे। तू अगर चाय पिए न उतरा होता, हमारी कुल होत ना, जाना कि ना, ए, ए, करवा के बैठ गया। हमरे दुआरे अगर पुलिस देखाए गई, उहे लाठी छोड़ के मार तार से गांड लाल की तू हमका अपन बुकिंग दिखावा। बुकिंग? हाँ। तो का कर तुहैं दिखाई? अरे तू बुक के होबा उ देखाए। ना अच्छा, दिखाई। हाँ? सोचत हा वही नंबर है, वही चौपड़ी, तुहू जाइए बुकिंग कर, फ्री में गैस पाई जे, वैसे एक तो गैस ना मिलत है। बस, बस, यही बात, मात्र यही, इतना ही बात लेके चले हमका सही की ना। हाँ। अब कई बजत हन, देख, देख कई बजत हन, बस अब टाइमिंग हम देख ले ही। हाँ, अब हाँ। एकरे बाद तू सब बुक करबे तो हम जानिन जाब। अब ये तक बुकिंग इनकर ना भई नहीं भई। चला एफआईआर लिखावे चलते ही, साहब को बुलाओ अब हम। ए भैया, ए भैया, माफ कर, जानता है, हम चोराए ना आई, हमरे गांव में एक मिल लंबुआ है, चोराए के लेके आ रहा, वो एक हियां से उठा के लेके आई बाटी भैया। देखा? माफ कर दे, माफ कर दे। आई गया ना औकात में कि नहीं? अरे चोरी करो तो हद गया, एक वो गैस कहाँ बा हमार? ए भैया, घरे में बा, ले ले घरे में। हाँ, चल लेके। आ, ये हैं चोर, चोट्टा। कहो, तोहका कह रहे जाए के लाइन लगाए के लेके आवत, तू चोराए के लेके आवत है? अरे, दुनिया के मनई लाइन लगावत हन, केहू पावत हन? लंबुआ सरवा कजनी के हाथ ना, अपने घरे में चार सिलेंडर रखे रहा, चार ठे, हम चार उठाए लेके आए। चार सिलेंडर तो लेके आए रहो, उन्होंने लेके चला गए। अब का होए, कैसे खाना बने? पापड़ खाई है, लप्पा से पापड़ छाना है। एक काम करे ना, अब भैंसी के जितना गोबर है लेके आ, चूल्हे में झोंक दा, अब फटाक से बार के, अब फटाक से पापड़ छाना। हम खाना वाना ना बनाब, अपन बनावा, बिटियो खियावा, हम आउ चलत हई वाला रही। अरे राम हो सरकार, साला गैस इतना कमी कैसे, मेहरारू खाना नहीं बनावत बा। ए बनऊ रे।